ई रावणवा सार भाई ना आया होता है। हे रावण, हे, अउबा, का करता हूँ, यहाँ बा। ये सारे चेलवन रच के लेट होइ जाए, चिल्लाए लागत हैं सार ने का ना जानते हैं झरी होता है। हैं? करे सारे, राजा महाराजा हम एक तो उधर रे, उधर, सारा में बैठे, उधर। देख रावणवा, लियाइ चल, कोई लियाइ चल। नाहीं तो भाई, इतना मारब, इतना मारब ना, मार मार हनुमान बना देब, जान ला। देखा रावण, अगर लियाइ चले को रथे बैठ चलबै, नाहीं तो हम सब जाते घरे अपने अपने। अच्छा, रुक, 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 बैठ, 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 बैठ। कुल मिली चल, चल बैठ, हम ठेलत है, चल, चल बैठ सारू, मिल बैठ, चल हम ठेलत है, चल। लंकापति रावण की जय। लंकापति रावण की जय। लंकापति रावण की जय। लंकापति रावण की जय। हुआ, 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 हुआ। का रे? मैं का हुआ रे? जानते महल पहुँचे वाला है। रावण की जयकारा लगाओ, रावण के। ई तो सरवा पहले से हमार पोशाकवा ही खराब होइ गए। ए, ठेल, ठेल शांति से, ना जाबो अब ना मैं। ठेल। ए, लागत महाराज थक गा बाटेन एकदम। अबे पहुँचू न पाई, अगो बैठाए ले जल्दी से। हाँ, महाराज गड़िया बहुत बड़ी है, कैसे बैठी हैं? हे महाराज, हे महाराज, तू थक गा, चला अगो बैठ गया हूँ। हाँ, महाराज। हे महाराज, बैठे। बैठे महाराज। महाराज बैठे हैं, अगो बैठे। बैठ गया, हाँ। चलो। महाराज मुड़ी ऊपर कइ लिया। महाराज बैठ गए, चला आगे बैठे। मंत्री। चुप भोसड़ी, का हल्ला मचाता है रे? कहते ही मंत्री, सब हो शुरू करावा, नाहीं तो हमार बिटिया जिंदगी भर रहुए रहे। अधुका दिन अबे राम रावण नाहीं पहुँचा हन, पहुँचा शुरू करावत ही। मंत्री, फोनवा लगावा, देखा कहाँ पहुँचल रावण। रहिया लगावत है। हाँ, बाटेन। ए, आगोत बैठे तहन। रुको, देत है, रुको रहा। ए, रावण ला, फोन आता है। हेलो, रावण। हाँ। कहाँ बाटा? हाँ। चुप भोसड़ी, का करते है रे? हाँ। जल्दी आओ, कहाँ बाटे, नाहीं सभा उठ जाए। हाँ, हाँ, सभा जिन उठा, हम पहुँचे वाले, बस पहुँचे वाले। ए, ठेल रे, ठेल, ठेल भोसड़ी, ठेल। राक्षस नहीं, रख फोन, जल्दी आओ। ठेल, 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 ले सारे ठेल ना, सीधा समुंदर। हे लक्ष्मण, हे लक्ष्मण, हे ना को कौनो सुने है? कौन? अरे जौन हम कहा था, पुदीना, हाँ, हाँ। अरे ओका छोड़ा राजू, हो कुंवारे में गंगा नहाइले वाली लगावा, देख कैसे कैसे कसमो धरावा था। नहीं। हाँ, लगावा। गुरुजी, गुरुजी, चुप भोसड़ी, क्या हल्ला मचा रहे? इतना बढ़िया ध्यान लगा रहे, ध्यान भंग कर दे। गुरुजी, गुरुजी, कोनो दुश्मन नहीं है, सब राजा हरे बुलाए हैं। जनकपुर में सीता समुंदर है, जल्दी चला। का? सीता समुंदर है? आज मैं बहुत दिन होइ गया नहाए, चली नहाई। वाह, कहा था हमरो किरिया खा के बोला रानी। अरे, गजब यार। सुनता हो राम लक्ष्मण? का गुरुजी? जनकपुरी में सीता समुंदर है, चला आवा नहाई आज जाई। तेला सब उड़ा ले गुरुजी। बस सारे, इतना बड़ा राजा महाराजा है, सब तेला सब लोग के व्यवस्था करे वहीं। अच्छा, चल, चल। चल, सही कहते, राजा महाराजा है ना। ओए, ये चप्पल हो पहने? और को चप्पल पहने? जल्दी, जल्दी चल सारे। चलो गुरु, चलो, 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 चलो। चला गुरुजी। बहुत पका दे। अब लक्ष्मण आवा, इतना दिन नहावे के ना, आज एकदम रगड़ रगड़ नहा। तो होता ही मैं सीधे अंदर को तो भाग से। हाँ भाई, सूर्या भाई। पापा, धनुषिया कब टूटे? हमार बियाहवा कब होई? रह जे बिटिया, तोहका खातिर पहलवान, पहलवान दुल्हा बुलाए हैं। जय! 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 पक, साले गरीब आदमी, बहुत सारी के, पक। धनुष तोड़े बासी भात खाए खाए। पक, उठ। मामू, चल बैठ। बासी भात खाए खाए नहीं है, धनुष उठावे। अरे सीता बड़ा कंटासा लागत है। आज तो यार 70 वाला पिकाऊ ना आए है। पानी बचा के रखो राजा जानी। समुंदर सोखे मेरी जवानी। अरे लक्ष्मणवा, पहले समुद्रवा हेरा, सीता समुद्रवा। कहो तू नहाया, नहाया, समुद्र में नहाया? अबे नाहीं। कहो, कहो तू नहाया कि नाहीं? अबे नाहीं राजू। कहो रावण तू नहाया, समुद्र में नहाया? तू शर्मा गरमा जात बाटे। कहो लक्ष्मण। हाँ? सीता समुद्रवा कहाँ बो? दिखात तो नाहीं है। चला पूछा, पूछा, पूछा। चला, चला। या देखा, या पियर पियर लुगरी पहिन का यहाँ तीर धनुष उठावे, या बड़ी, या बनी यहाँ। कहो रानी। अरे सीता समुद्रवा कहाँ बो, सीता समुद्रवा कहाँ से नहाई हो? ए रे, यहाँ। आओ, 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 आओ। समुंदर बताई है। हाँ, हाँ, हाँ। कहाँ महाराज, कहाँ बा, कहाँ बा, कहाँ बा? अरे मोरे। का महाराज, का पेले? ई सीता क समुंदर नाहीं, सीता क स्वयंवर है। ई धनुष जे तोड़े, वही सीता क दुल्हा बने। अरे रानी, बस करा, बस करा, नाहीं त करेजवा में सड़न पैदा होइ जाए। चापा भैया, चापा, सीता लखात है। अरे। हट, रावण रावण हूँ मैं, दशानन रावण हूँ मैं। करे, ये सीता स्वयंवर होत बा कि यहाँ नान मटक्का करे, ये लव सब होत बा? करे, ये की सलवारिया देखा है, नान मटक्का कर देन। पहले धनुष उठाए ले, तब नान मटक्का करे। चल बैठ। इतना पेलब ना, इतना पेलब ना, सारे जैसे आइए वैसे चला जाबा अपने घरे। हे राक्षस सारे, ज्यादा गरमा जिन, भोसड़ी का आइया धनुष तोड़े, धनुष तोड़ के बैठे आराम से, नहीं पेला मर जाबे। हाँ तो फिर समझाइ ले, ना तो पेल ही देब ना, आखिर ठीक ना, सो निचवा गिर जाए। अब सीता स्वयंवर की शुरुआत की जा रही है। आ रहे हैं धनुष तोड़ने के लिए कुपोषण राज्य के राजा हड्डी प्रसाद। अब आ रहे हैं समाज के हैंडसम राजा बदबूलाल। अब आ रहे हैं मरीज राज्य के मृगिया राजा। इनके पास बवासीर, टीबी, पोलियो, खसरा सब बीमारी है। जिनको जो भी बीमारी लेना है, इस राजा से संपर्क करें। फ्री में सब बीमारी देते हैं, पैसा नहीं लेते हैं। चुप रावण, चुप। अब आ जाबे, उठावे गड़िया फाड़ दिया था। मंत्री, कैसन कैसन राजा लइया है? कुल उठाए नहीं पाते हैं, मतलब पेल लेते हैं। चुप भोसड़ी के, अबे राम रावण बैठे हैं तब कहाँ चाहे। अब धनुष तोड़ने के लिए आ रहे हैं लंकापति रावण, जो एक योद्धा के साथ साथ बहुत बड़े छिनरा भी हैं। ए महाराज, ए महाराज, सुना, पन्नी उन्नी लपेटे आ कि नहीं? काहे बे? अरे महाराज, देखत है, आज दिन खराब चलता है, सब देखत है, हग मूत लपेट लेते हैं। ओका पता नाहीं बे, हमार पछवाड़ लाग बहुत मजबूत है। इतनी मोट मोट, इतनी बड़ी बड़ी चाभी लागत है। देख कितना ही लागत है, इतनी मोट मोट चाभी लागत है। भाग भोसड़ी गरीब आदमी, बैठ। हम रावण, दसाना रावण, लंकापति रावण। ई धनुष, ये धगा, ये धने यार, ने पियर पियर पहन का ये। एका देखा, एका, अरे धनुष उठावे, हग मूत के लपेट लेने का धनुषी में। धनुष उठावे यार, ऐसा धनुष, ऐसा धनुष मान करे ना, तबाही खेलत रहे, तोड़ देत रहे ऐसे। धनुष, देखा कैसे उठाए, देखा हम। ए महाराज, ए महाराज, टट्टी तो ना किया जाए, बिजवा के माछी बन गए बा। चुप भोसड़ी भुआ का बेटा सारे। पापा, धनुषिया न टूटे का? लागत बा हम कुंवारा ही रह जाए। का हो मंत्री, कौनो गाड़ी में दम ना है का धनुषिया तोड़े के? हमार बिटिया एकदम रघुए रहे का? अरे राजू, अबे राम वाम पड़ई है न, बहुत हैंडसम है राम। राम? का लखत है? जा राजू, मौका मिले बा, जा चढ़ बैठे पोर्रा से टूट जाई। का हो लक्ष्मण? जाइयो भैया, जाइयो, जा। अच्छा सुनो रच के, जैसे कहा तही, ये सब सारे ना उठाई पाएन, अगर हमहू उठाई पाई, तो रच के चला यार, उठवाई ले यार। ठीक है यार, पीछे तो ठेले भाग से। हाँ, बस तू उठवाई दे, बस ओकर बाद हम सब संभारी ले। ठीक है, ठीक है। भैया, काहे मेहराता? तोड़ जल्दी। अरे चुप रहा राजू, ये देखा था सीधे आँख ओख मार देते हैं, तू कहता है मेहराजिन। चुप रहा, तोड़ दे। तोड़ा राजा तोड़ा, आह, कब बस तारे इंतजार करत रहे। तोड़ा राजा तोड़ा, आह। हाँ, ई सार धनुषिया तोड़ लेस, अब सीता के लग चला जाए, तब का भवा? चलते ऐसी पहले लग भाग जाए सीता के। चला रानी, चला, चला रानी, चला, तोका सोने के लंका में लिया चलते, चला। भैया, भैया, वो देखा रावणवा सीता लगे भाग गया था, मार सारे गड़िए फाट जाए। रे सारे के यार, राम बाण मारते सारे चाप दे गड़िए फाट जाए, सारे के राइए बताई थे। हट चाप चुप के गाड़ फाट जाए, गाड़ में जाए, तीर हिल जाए यार, सीता हमरे लगे आई है। एक तो भोसड़ी वाला गड़िया मार देस। जा सीते जा, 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 सीते जा, भाग। जा, लेकिन आओ मिले जरूर तो सीएम जा। बड़ा बुढ़वा तो मारे, अब सारे गड़िए मारे के रहा, सारे के मारे होत और कतौ मारे होत, हथवा गोड़वा मारे होत सार। बस ठीक है, चली? चला करे तो चला। फोन करा। चला। अरे चला हो लक्ष्मण, तू चला। चला हो जाए मार पे, चला।